राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करते हैं आप सबके अवधी राष्ट्रीय समाचार में। आज के अवधी राष्ट्रीय समाचार यह प्रकार से बा। तृणमूल कांग्रेस पार्टी से राष्ट्रीय दल के दर्जा वापस लिहे के बाद चुनाव आयोग के फैसला पे पुनर्विचार बिना अपील दायर करे के फैसला कइ ग बा। पीटीआई ने टीएमसी नेतन के हवाले से बताएस कि कानूनी विकल्प अपनावे से पहले पार्टी यह अपील में विश्वास करत। चुनाव आयोग सीपीआई, टीएमसी और एनसीपी से राष्ट्रीय पार्टी के दर्जा वापस ले लिहे रही। भाजपा नेता सुब्रमण्यम स्वामी केंद्रीय गृह मंत्री अमित शाह के अरुणाचल प्रदेश में दिहा बयान कि भारतीय सीमा कुल सुरक्षित हाँ के बाद ट्वीट किहेन कि या तो ई सरासर झूठ आए या हिमालयी क्षेत्र के लइके अमित शाह के जब जानकारी नाय बा। वह आगे कहेन कि जौन भी होए, वह गृह मंत्री बना रहे के लायक ना दिखाता हाँ। राजस्थान के अपर पुलिस महानिदेशक वीके सिंह कहेन कि यातायात नियमन के उल्लंघन पे राज्य के सामान्य लोगन पे लगा जुर्माना के दुगुना जुर्माना देक पड़े, अगर ये उल्लंघन पुलिसकर्मिन द्वारा होता है तो। वह कहेन, हेलमेट न लगाउब, शराब पी गाड़ी चलाब और रेड लाइट जंप के जाब पे ई कार्रवाई होए। बकौल वीके सिंह, यह इन पुलिसकर्मियन के खिलाफ विभागीय कार्रवाई भी कई जाए सकत है। भाजपा कर्नाटक में आगामी विधानसभा चुनाव बिना मंगलवार के 189 उम्मीदवारन के पहली सूची जारी किहे, जिसमें 52 नया चेहरा टिकट मिला बा। पार्टी राज्य के मुख्यमंत्री बसवराज बोम्मई के शिगगांव सीट से, जबकि पूर्व मुख्यमंत्री बीएस येदियुरप्पा के बेटवा बीवाई विजयेंद्र के शिकारीपुर सीट से टिकट दिहे। राज्य में 10 मई के मतदान होए। आईएमएफ वित्त वर्ष 2023-24 बिना भारत के जीडीपी वृद्धि दर के अनुमान के 6.1 प्रतिशत से घटाए के 5.9 प्रतिशत कर देहेस। इससे पहले आरबीआई 2023-24 के देश के जीडीपी वृद्धि दर के अनुमान 6.4 प्रतिशत से बढ़ाए 6.5 प्रतिशत किहे रही। बकौल आईएमएफ, वैश्विक अर्थव्यवस्था में यह साल 2.8 प्रतिशत वृद्धि होए के अनुमान देखात बा। एनालिटिक्स फर्म ट्रैक्शन टेक्नोलॉजीज के अनुसार भारतीय स्टार्टअप्स के जनवरी मार्च में 2.8 बिलियन डॉलर के फंडिंग मिली, जौन 2022 के समान अवधि में प्राप्त फंडिंग 11.98 बिलियन डॉलर के मुकाबले 75 प्रतिशत कम बा। रिपोर्ट के अनुसार यह समयावधि में एक्कौ स्टार्टअप यूनिकॉर्न नाय बना, जबकि जनवरी मार्च 2022 में 14 यूनिकॉर्न बना रहा। यूनिकॉर्न के मतलब बतावे चाहत है कि कौनो भी कंपनी के वैल्यू अगर 1 बिलियन डॉलर से अधिक बा तो ओका स्टार्टअप यूनिकॉर्न कहा जात है। भारतीय मौसम विभाग मंगलवार के बताएस कि यह साल देश में सामान्य मानसून रह सकत है और पूरे साल औसत रूप से 96 प्रतिशत बारिश होए के अनुमान बा। मौसम विभाग कहेस कि मानसून के दौरान अल नीनो के असर दिखाए सकत है। मौसम विभाग के अनुसार मई के अंतिम हफ्ता में मानसून के अगला अपडेट जारी किया जाए के संभावना बा। दिल्ली कैपिटल और मुंबई इंडियंस के बीच खेला गवा मैच में दिल्ली कैपिटल पहले बैटिंग करते हुए 19.4 ओवर में 172 रन दौड़ाए रहन। कप्तान डेविड वार्नर 51 रन के पारी खेलन, जबकि अक्षर पटेल 25 गेंद में 54 रन बनायन। मुंबई की ओर से पीयूष चावला, जेसन बेहरेनडोर्फ तीन-तीन विकेट पाए, तो मुंबई इंडियंस के आईपीएल 2023 में पहली जीत रही। इससे पहले शुरुआती दुई मैचन में मुंबई लगातार हारी रही। जहां मुंबई तीन मैच में अब तक एक मैच जीतेस, वहीं दिल्ली हार के चौका लगाएस। दिल्ली अबे तक खेले अपनी चारों मैच में हारी बा। आज के प्रमुख राष्ट्रीय समाचार यह प्रकार से रहा। अपन अपनन के ख्याल रखें। हमार पढ़ी न्यूज़ बाइट अपने मित्रन से ज़रूर शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद। जय राम।